क्या नमवा है? इनकर? हाँ। सचिन तो बताए रहे। अच्छा, हाँ, सचिन। सचिन भैया, ऐसे हाथवा करा तो। का दिखत आई? देखत है। दिखत है। एकदम हथवे का सोझे बा एकदम। सोझ भात होत हो एकर। एकदम बढ़िया। हाँ यार, वाह भाई वाह। हेलो। हेलो। हाँ भैया, कर जोड़े बोलत ही। अच्छा भैया। हाँ। कहाँ बाटा, कौने घरे में रहत है यार, हमरा कौनो जोड़ देता। जोड़ब, जोड़ब। हाँ। हाँ, जोड़ब, ओकरे बाद एक कस्टमर आवत है, उन्हू के देख लेई। अच्छा, अच्छा। हाँ, देख लेई, तब ओकरे बाद बात करी तोहार। कौनो कमीशन रहत भैया? हाँ, कमीशन त हमार भैया रहत, लंबा ही रहत है। हाँ। हाँ, लंबा वाला। हाँ, हाँ, समझ गए, समझ गए। समझ गया ना? हाँ, हाँ। हाँ, हाँ। तो भैया, हम तोहका 1 बजे रोक देब, हमरो व्यवस्था करावा। नाहीं भैया, व्यवस्था होए, तू आइ जा बस। हाँ? तू आइ जा बस, व्यवस्था होइ जाए। हाँ। हाँ। कहाँ बारात जात भो? हाँ, अरे राजू, ऐसे थोड़ी ना घर जोड़त बाटन केहू केहू के। अच्छा। हाँ, हाँ, डीजे उजे बाजत बा। डीजे बाजत बा? हाँ। चला ठीक है, हमरे मोबाइल पे कहीं फोन करत हैं, हमरी जान आवत हैं सचिन। अच्छा, अच्छा। अरे देख ले, उनकर बियाह करावे का, बियाह कराए दे तो। चलो ठीक है, उनका कराए दे तो हमारा व्यवस्था किए रहा। ना, ना, व्यवस्था होए भैया। ठीक है। ठीक भैया। नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। का हो सचिन, और बतावा हो? ठीक है। कैसे बाटा हो? ठीक है, बियाह हुआ हमरो तो करवाई दे। अरे बियाहवा हेरत है तोहार बियाहवा ना मिलत बाटे, लड़की को हेरत है, हेरत हेरत थक गए तोहार बियाहवा यार, हेरत है तो कतौ सोचत है तो भिड़ाई दे तोहका, मुला मिलते ना लड़किए कौनो। कैसे हेरता है यार, इतना टाइम लगाई देता है। अरे हम तो हेरते घर जोड़ो कहे है, घर जोड़ो कहे हेरे के। अब वो कह रहन फोन कर तोका बताओ, बताउबो ना केहन। आज 10 दिन से होइ गया, हेरता ही है। अरे हेरत, अरे का बताई भैया, हेरत हेरत हमार देता है 50 रुपये चप्पल घिस गया, हेरत हेरत। हेरत आ तो चप्पल हमार। देखत तो वही। चला आओ, चले घर जोड़े खिए देखी फिर। कहाँ चलबा? रोज गोले तो देता है। कहाँ गोला देत है तोहका हम? अब चलते घर जोड़े, फोन करे कहे रहन, करबे ना किहन तो काउ करिए? कैसे तक होए ता बतिये मार। अब चलते घर जोड़े देखब, चलते मिलब। लॉलीपॉप देता है, रोज गोले देता है, एकदम कुछ और अरे बनाई या तू। अरे जौन लॉलीपॉप तोहका देहे रहे, ओका तू खाबे ना किए तो हमार कौन गलती बाटे? देहे रहे तो लॉलीपॉप तोहका। काम का दे रहे, बस वो बात बनाए दे, बस होई गई। लेमन चूस दे रहे तोहका। कब दे रहे? दे ना रहे। दे रहे। देता, लेमन चूस कहाँ देता है? कहाँ लेमन चूसो दे रहे तो? हाँ, चला, अब चलते घर जोड़े की तोसे मिले थे हम। चला तब, चला। चला, चला। चला बताई थे घर जोड़े, फोन करे कहे रहन करे नाई। अरे मावा, घर जोड़े घर कहाँ पड़े? भैया घर जोड़े वहीं बाटन दुअरवा वो लगाए हैं, जा वहीं भेंट कर दे। चला ठीक है मावा। हाँ। राम राम भैया। राम राम भैया। और भैया मोनू का हाल बा? और बताओ भैया। ठीक बा। इनका लड़की जौन कहे रहे तोका देखे के एके घर जोड़े भैया। हाँ। यह लड़कियो हमका परेशान कइ डारे बाटे। तो इन्हें बियाह कहत रहा का? इन्हें बियाह कहत रहे, तो फोन करते ही है। अच्छा। बियाह करबे भैया कि शादी? दोनों करम। दोनों? अच्छा। चल, अच्छा ही बतावा, तीन लड़की के मेहरारू चाही कि दुई लड़किया के? एक लड़किया के। एक लड़किया रहे? हाँ। अच्छा। पढ़े लिखे हा कुछ कि नाहीं? नाहीं। नाहीं? सही बाटे गोड़ हाथ तोहार? भले बाटे? देखावत नाहीं, कहाँ सही होई? खड़ा हुआ। और का देखबा ला देखा। फिर बैठे। फिर खड़ा हुआ। फिर बैठे। ये यार, उठे बैठे बस। अरे तो राजू बिना देखे थोड़ी बताओ, गोड़ हाथ सही बा कि नाहीं सही बा कहो। मोनू बतावा। ना तो हम चली वैसे फर्जन बियाह कराई आई। ना, ना भाई, एक नंबर का लड़किया है। एक नंबर का? हाँ, एकदम एक नंबर। फिर खड़ा होवा चाहिए। अच्छा। एक नंबर का लड़किया, अब एका का मुर्गा बनवाई दी, ऐसे दौड़ाई दे। ऐसे चल भैया, ऐसे रच के एक नंबर चल। का है। फिर आओ। एक नंबर का लड़किया। अच्छा, ऐसे से घूम के आओ तो। ऐसे घूम के आओ खटिए पीछे के। वाह भाई वाह, यार चलो लेत हो। एकदम से भाई, कहाँ मुर्गा बन जाए लड़की एकदम। मुर्गा बन भाई, मुर्गा बन। हाँ। एकदम एक नंबर लड़किया बा। यार, बैठ। का नमवा है? इनकर? हाँ। सचिन तो बताए रहे। अच्छा, हाँ, सचिन। सचिन भैया, ऐसे हाथों करा तो। का दिखत आई? देखत है। दिखत है। एकदम हथवे का सोझे बा एकदम। सोझ हाथ होत हो एकर। एकदम बढ़िया। हाँ यार। वाह भाई वाह, दुनू हाथ सही बे के। एकदम सोझ हाँ, बा। सोझा था, उठा का टूटा है? नहीं यार, देखत है यार, वो सब बचाए रहत हैं। ठीक बा, ठीक बा। कनौनो सुनत है? हाँ। अच्छा। बिना सुने कैसे तब बोलत है आप? चला ठीक है, तोहार तब फिर दुई ठौरे वाले, एक ठौरे वाले से ना? एक ठौरे से। एक ठौरे वाले से बियाह पक्का है। जौने मिल जाए उहे करवा देता, हमका मारे बाटे एकदम परेशान कर देवी लड़कियाँ। काहे को परेशान कई? तीसरी, चौथी, काहे परेशान करत हो इनका? का करी जे हम? आ, तोहे बियाह करे के है, मेहरारू चाही ने? और का? लड़की चाही ने? नहीं। तब? कहा था हमार तीनों भाइयों बियाह होई के बाटे, अबे हमार भवई ना के है। चला ठीक है, इनका तो फिर बियाह सेट है। सेट बा एकदम? सेट है, एकदम ठीक है। एकदम पक्का? पक्का। जा, अबकी फिर अबकी लगन हो जाए, उ कांटा बढ़ाई देत, उ कांटा काउ कहते हैं? काउ कहते हैं? सुई, काउ भाग, कांटा, कांटा बिढ़ावे के। कांटा, अच्छा, कांटा। चूड़ी। हाँ, अबकी पाई, अबकी बांध के। टाका। टाका यार, जा यार। टाका यार। ठीक है, जाने? चलो, ठीक है। हाँ, और केहू हुआ? ग्राहक ग्राहक केहू हो तो बताया। ग्राहक तो बहुत मिलत हैं, अरे कुछ हमहू के मिली। मिले, मिले, मिले। चला फिर लिया के आई थी। लिया आवा। आपस में तुम समझ ली होए। चला ठीक बा भैया, ठीक बा। ठीक है ना? हाँ, ठीक बा। ठीक है, फिर और ठीक ठाक बा सब हाल चाल, गाँव देश भले बा? एकदम। बारिश ओरिश तो ना भई रहती है की? अरे बारिश का, बारिश इतना भई बाटे, ऐसे कि बांध ना पाता, तो पानी वैसे बहत बाटे। तब तो अबकी धान तब तो ठीक आ जाए के चाही। एकदम धान उन तो बढ़िया बाटे। माछी तो ना लाग है? अरे उहे उड़ उड़ कुल आवत हैं, कुल चाट लेत हैं धनवा। हाँ, ओकर दवाई डावा। दवाई कहे यही मंगवाई, ट्रक उरक के करे हैं। हाँ। लदवाए हैं, उन्हें ट्रकी वाला भी आई ना पावत बा घर। चला ठीक है, इनकरे घरे वाले के दिखाई दे, हाँ? चला। और ओकरे बाद इनका शादी पक्का है। चला, ठीक बा। ठीक है? अरे जल्दी करवा देता भैया। अरे हमका मारे कहा बा तू लॉलीपॉप देता हमका कहिए से। लॉलीपॉप? हाँ। किस लॉलीपॉप? लॉलीपॉप। तो लॉलीपॉप लड़कियाँ खात हैं ना? हाँ, वो लड़की वही वाला। हाँ। हाँ। अच्छा। या देखा, ई लड़किया देखा था, लॉलीपॉप खाए खड़ा भा बाटे। तबे तो। देखत है? इतना सुशील। हाँ। क्यूट। हाँ। हाँ यार। देखत है? केकर लड़किया जानत है? हाँ। फलाने के। फलाने के, फलाने। फलाने हो। अच्छा। हाँ, दाढ़ी, जितेंद्र। जितेंद्र कॉमेडी वाले के? हाँ, हाँ, हाँ। जितेंद्र कॉमेडी वाले के लड़की है ने? अरे बड़ा, बहुत बड़ा हो गए बे। हाँ, हाँ। चला ठीक है फिर भैया। चला फिर चल जाए भैया। राम राम। राम राम भैया। जैसे होई बताया फिर। चला ठीक है भैया। ठीक है।